आज बैठत हई, दहिजरू पूत लोगन, अब भतार काटुन यहीं आवत ही मिले, हाँ, यहीं आवत ही। आज बताइब, बताइब, आज यहीं पेड़ पे लुकाए बैठब। आज कुलिन के कसर निकारब। आवे कौनो, आवे आज। आइस तो ई दहिजरा क पूते कलुआ हुए। हाँ, इहै आवत है, आम चोराए चोराए खात है। आम हमार आधा भइगा, बताओ, बताओ, इहै कलुआ दहिजरा पूत हगनहवा आवत है। आई गो चमेली, आई गो। अरे हमार रानी, काहे इतना लेट हो गया? काहे इतना लेट हो गया? ऐसे तुम काम ही करते हो, उल्टापाट हरकत करते हो, तो लेट नहीं होगा? तुम यहाँ बाग में बुला लिए और जानते हो हमको डर लगता है। अरे रानी, आई गो ना, अब तुम्हें आम तोड़ के खिलाई। हाँ, अमवा बहुत झक्कास बा, हाँ, बहुत झक्कास आम बा ई। हाँ, झक्कास है कल्लू। अच्छा, अभी तक हम आम के पेड़ पर का तोड़ के नहीं खाए हैं, आज हमको खिलाई दो। अरे रानी, वो कहती अमवा, हाँ? हम तूरी बैठो खाओ, हाँ? वो कहती दुनिया कहो, दुनिया उजाड़ दी, ये आम कौन चीज है, हाँ? अरे मोरी मैया, ई तो चमेली हुए। हाँ, आए हैं, अब्बे चलत है, अन्ना भतार काटू बुलाओ, इनके दीदी से कहत है। मने बताओ, बम्बई से आए हैं, ये कुल करामात करे, कलुआ के साथे आए हैं, आम तूरे हैं। आवत है दहिजरू पूते लोग, आवत है। दादा, दादा, ये तो बड़की अम्मा का, और जाओ तो बड़की अम्मा का हंसाएगी दादा। अरे भाई, दादा, बवाल हो गया। कल्लू, अब मुझको तुम ही बचाओ, मैं नहीं जानती हूँ। हाँ, नहीं तो कभी मैं तुमसे बात नहीं करूँगी। ये जाएंगी तो तीन में तेरह लगाएंगी हमारी दीदी से। हाँ, हमको बचाओ। अरे, तू चिंता ना करो, कल्लू के दिमगवा बा ना, कल्लू के दिमाग के आगे अच्छे अच्छे फेल हो जाती ना। भाई बहन, कल्लू के दिमगवा जानते हो, तोरो लोग हैं, हैं? ये बड़की अम्मा का हुआ है, बड़की अम्मा कैसे नचा कि नचे इनके जो ना चैन ना आया, हाँ, बड़की अम्मा आइन कल्लू पंगा ले, तू घबराओ ना, हैं? तुम्हार रानी हो, तू घटुआ घबराई है, हैं? तू कल्लू रानी होई कि तू घबराबू, हैं? अच्छे से कल्लू से घबराती, हैं? का रे दहिजरा पूत, तोका भगवती माई लइ जाए, भगवती माई लूट के लइ जाए वो बगाड़े, हाँ, उछिन काटे। ते आम आहे चुराए खाए, आ चमेली से मिले आहे रे, हाँ? तो इतना दीद हम डर नाय रही, ये चले अब्बे गोहार लगाइत है पंचो खां। अरे बड़की अम्मा, हम थोड़ी लगा रहे हैं, हम जानते हैं, हम ऊपर लगा, तू होबू रखाओ जब, हाँ। ये तो चमेली हमरे पिछवा पिछवा दौड़े आई गई और कहीं कि हम आम खिया जो तुमके बड़की अम्मा के पेड़वा, चलो अच्छा ही नाक बात हुए, हाँ, गाँव गली के टोला और ठुटुर ठुटुर के खियाई दी। हम तो आ रहे को संदेशा दिए, बड़के दादा के पिछवा गए, कोनो मेहरारू हुए, ओकरे पिछवा पिछवा गए हिन, हाँ, वही गन्ना खेते को गए हिन बड़की अम्मा, हम तो तुम्हें बतावे आ रहे हैं, हाँ। अये मोरी मैया रे मैया, का रे कलुआ, कौन रही है भतार काटी? हाँ, कौन रही, तनी बताओ तो। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, चंपा रही, चंपा, वो चंपा के पीछे पीछे गई ना, समझू? हाँ, तू ऐसे रह जाबू, हम वही रखावत। हाँ, बड़के दादा कान कहाँ चला गई, हाँ। अच्छा कल्लू, तू यही आम हमार रखाया, हाँ, क्यों आ ना पावे, तोड़ ना पावे। हाँ भैया लाला, अब्बे हम आवत है देख के कि झिनकू पापा हईन कहाँ, अब्बे आई था 5 मिनट में।